बाद में नहाए धोए के और लड़कन ताई टिफिन बनाए डारी के, बहुत देर होइ गवा है। तो कुल हाली हाली तैयार होके 6 बजे स्कूल ताई निकर ले और हम्मा होइ जाए देर। हाँ, हमरे उ लड़के हैं, हमरे देवरानी का लड़के हैं स्कूल जाए वाले, तो टेमा लागे खाना पानी करे में यहाँ। अरे हे मलकिनिया। अहो गुलाल बप्पा, तू ये दुनिया काहे उठ के आओ? हमार छोड़, पहले तैं ई बताओ कि तैं काहे 4 बजे सबेरवे उठ जाती है रे? हाँ मलकिनिया, कौन आंधी पानी आए रहता है, तैं उठ जाती भी न हुकाए। तुहू गुलाल बप्पा गजबे हो, हाँ, 4 बजत है, हाँ, आधा घंटा तो हमें चूल्हा पोते में यहाँ, बर्तन मांजे में यहाँ लागी जाए। फिर हाली हाली सब्जी काटब, पिसान सानब, हाँ, तब जाके परेठा सब्जी लड़कन के यहाँ दे पाइबे बनाई के। ओ मलकिन, हम ई कहते तुहिन के यहाँ कुल भीड़ लाग रहा था, आय? एक जनी वह हइन, खाए खाए मोटात हइन बैठ के, उन्हें ना कुछ करे के चाहिए, आय? तुहिन सबेरा में फाट परती है यू। अरे, यस बात ना है गुलाल बप्पा, वह उठते हुए अब, हाँ, दो जने मिलके हाली हाल कइ ली था, कुछ निपटा रही था, कुछ वह आके कइ लिया थी, हाँ। तू चुप्पा रहा, ढेर बोलेउ ना, जतना हम कही उतना भर किहो, बताए दीत है। पाई मार के 6, 6:30 बजे उठा करो, बताए दीत है। अरे मोरी मैया रे मैया, 6, 6:30 बजे उठब ना तो लड़के भूखे चला जइहैं स्कूले, हाँ, कहियो टिफिनिया ना पइहैं। तो कह दिया उनसे चौतरा से, हाँ, कि वही बनाए दीन करा करा, कि तुहिन बनेबो तब्बे बने, तब्बे लड़के टिफिन पइहैं। आ रहा भवान रहत ही, कुल मा कूदी रहत ही, कहित है कि आराम से उठा करो, हाँ, 6, 6:30 बजे तक उठबो और सब होइ जाई। वो कुछ करे, तू कुछ करबो, निपट जाए सारा टहल। तोहरे तो एक्के लड़का है स्कूल जाए वाला, उनके तो दुई ठू है जाए वाले। अच्छा ठीक बाय, तू जाओ जहाँ तुहे जाए को तहाँ जाओ, खेते बारी जाओ, और दतुइन मंजन कइ लियो, हमें जौन करे को तौन हम कइ लिया भाई। तो यह चाहित है कि हमार मेहरारू बढ़िया से खाए पिए मोटाए, देखे में यहाँ बढ़िया लागे, हाँ, हरदम मेकअप सेकअप किहाँ बैठी रहा करे। हमसे बोले बतवाए के तुहे मौका नाहीं रहत है, लेकिन टहली ताई तोरे ढेर मौका निखरा रहत है। ठीक है, तू जाओ, हाँ, फालतू बकवास ना करो, हमें जौन करे को तौन हम कइ लिया भाई। बताओ ले हाल, इनका मेहरारू सोने क होइ गए बाय, हाँ? इन्हें कुछ टहल करे ना कहो, खाली जौन टहल होए सब हमरे मेहरारू करे अकेले। हाँ? तो बहनी, ये गजबा है हमें गुलाल बप्पा। सबका मर्द सोचते कि हमार मेहरारू घर का टहल बूत कुल किहा रहे, घर संभारे रहे। ये कि हमार मर्द हुए, हाँ? ये सोचते कि हमार मेहरारू कुछ टहलिए ना करे, घर चाहे रहे चाहे बिलाए जाए। अम्मा बहिनी बहुत मोहात है, लेकिन कहा जो बहिनी, हाँ, जौन उन्हें कहे रहा तौन कह के गए, हम अपने हिसाब से जौन घर के टहल तौन हम करबे। अरे बहिनी, दुई जनी हैं तो कुछ वह टहल कइ ले, कुछ हम कइ लेबे, हाली हाल कुल होइ जाए। हाँ, और इनका मतलब है कि हम कुछ करबे ना करी, बैठी रही। हाली बहिनी गए हैं वो खेते, तब तक हम हाली हाली टहल कुल कइ लेई। एक बात तो है, सबेरे जौने टाइम पे यहाँ उठे लागा, वही टाइम का नियम बन जात है। अखियाँ अपने आप टक से खुल जात है, जैसे उ टाइम यहाँ हुआ था। हाँ बहिनी, ऐसा ही 4 बजे का नियम बना लिया है, जैसे 4 बजत है तैसे का जानी कैसे बहिनी अखियाँ अपने आप टप से खुल जात है। हाँ बहिनी, 4 बजे उठ गए ना हम हो जीजी, पहले गए दोनों जनी बगिया में से एक एक पन्नी आम बिन लेके आए, ओकरे बाद में यहाँ बर्तन मांजे लागिन और हम बहिनी दुआरा मुहारा बहारे में लाग गए। चली हाली हाली बहार के नहाए ले और ओकरे बाद में यहाँ वो सब्जी उब्जी काटे हुई हैं। चली बहिनी हाली से छौंक ओंक देई, पिसान उसान सान के ये लड़कियन ताई टिफिन उफिन बनाए देई। हाँ बहिनी, सबेरे सबेरे तनिका भजन कीर्तन कइ लेई तो मना एकदम से फ्रेश रहत है, पूरा दिन फ्रेश फ्रेश रहित है। ओ मैया कहवा लगायो बड़ी देर, भवनवा मायावा चली। हाँ मैया कहवा लगायो बड़ी देर, भवनवा मायावा चली। आवा चली हो मैया आवा चली, आवा चली हो मैया आवा चली, आवा चली हो मैया आवा चली। हो मैया कहवा लगायो बड़ी देर, भवनवा मायावा चली। कल्लू क माई, अरे हे कल्लू क माई। का हो कल्लू क बप्पा? तुहे कई चक्कर में नहा कहे भाई मलकिन कि तू बहारा वहारा ना करो, लेकिन तब तो नाहीं मानती भाई, उठा ले तू कुचरी और चली आओ तू बहारे। तू तो गजबा हो कल्लू क दादा, ई बताई दियो, जब हम ना बहारब दुआर मुहार, तो के बहारे? अरे जौन मोटका हइन, हाँ, चार थरिया दोन दिन भर में खात हैं, खाए खाए मोटात हैं, वह नाहीं बहार सकती है दुआर मुहार। अरे वह मोटका कुल टहल हमरे मेहररुआ से अकेला करवावत हइन, अपना चौतरा से बैठी रहती हइन। हाँ? यस बात ना है कि कुल हमहिन अकेला करित है। बड़की जीजी बर्तन माजत हैं, चूल्हा उल्हा पोतत हैं, तो हम सोचन कि तब तक लाओ हम दुआरवा मुहारा बहार डारी। कुछ करे जरूरत ना है तुहैं, द्वारा मुहारा नाहीं बहारे क है। हाँ, बस जब बर्तन माज हुए, चूल्हा पोत हुए, तब आइके द्वार मुहार बहरिया। जाओ चुपाई मार के बेड पर बैठो, नहीं तो लेके सोई जाओ। अजबा है तू, ई बताई दो, अब 6 बजे लड़कियन का बस आई जाए, हाँ, टिफिन तैयार करे का, जीजी अकेले काव काव करिहैं? तो दोनों जनी हाली हाली मिलकर कुल टहल कर लेबै, सब टहल होई जाए। हाँ, वो हाली छुट्टी पा जाए, हमहू छुट्टी पा जाब। अरे टिर्रा। रहा, तब्बे तोहरे देही नाई लागत है, टिर्रान घूमत है। अतना नीक नीक चीज लाए ला तुहे खवाइत है, तब्बे तू ऐसे क वैसे रहि गयू, हैं? जब कहा ना सुनबो तो और का हुए? जब देखो तब यही कामे महिया भिरान रहत ही, हैं? नहीं तो अरे का टहल देखावे मारा कइ डारा करो, ओकरे बाद महिया जीव लुकवा के जाओ बैठ जावा करो। हाँ? सोची तो हमार मेहरारू एको टहल करे ना, हाँ? बस खाली पलंगा पहिया बैठी रहे, और जब हम आई तब देखी ओका सजी संवरी रहे बस, हाँ? लेकिन तू सब है, सजी संवरे के कहे, एकदम भिनकत रहती है जब पहुँचो, तो सबका देख लो तो सुखाई जाओ। जाओ हरामजादो, जब हम देखी त तब लिहा कुचरी खर्र खर्र किहा रहत ही, और कितौ बर्तन लिहा घसरत रहत ही, कहूँ चूल्हिया महिया मूड़ खोसे रहत ही। हमें लगे बैठे तो इन्हें एको मिनट का मौका नाई रहत। कान खोल के सुन लो कल्लुआ क माई, एक टहल तुहे करे के नाई है, हाँ, खाली तुहे ओल्ली बैठी रहे के है, हाँ। अगर वैसे जीव उबियाई जात हुए तो खेती बाड़ी जाओ घूम आवा करो, और रील सील बनाए डारा करो, नहीं तो गाँव गढ़ी महिया चली जाओ घूम टहरी आवा करो। जाओ कल्लू पप्पा जाओ, ढेर बोल लिहो, एनर्जी तहार कुल खतम होइ गए है। अब जाओ तनका दो तीन मंजन कइ डारो। ठीक है, जवन हम कहना वतने भर किहो, हाँ, ढेर टहल करे के जरूरत नाई है, हम जाइत है। काव कही, एका कुकुरिया कतना हम समझाइत है कि ज्यादा टहल ना कर, लेकिन वही टहली महिया भिरान रहती है, वही मूड़ खोसे रहती है 24 घंटा। हाँ तो बहिनी, देखो तो मैं कल्लू क बाप का केस कहत है, ई बताई दो बहिनी, वो हमार बड़ी जेठान हुए, हाँ, चलो उनका हम पटीदारी करी, हाँ, वो अकेले दौड़ दौड़ करई और हम बैठ के खाई, हाँ, एक तो बेचारो ऐसे देही से मोटी हैं, हाँ, कुछ वो कह डारी है, कुछ हम कह डारब, दोनों जन का आराम रहे, हाँ, चली हम बैठ के खाई तो नीक लागे। नहीं, आजकल के मर्दवा पता नहीं कतना मेहररुअन कहाँ मोहात है, जहाँ मोहाए जरूरत पड़ता तहाँ नाई मोहाते, और ई कमावा टाइम पता नहीं कहाँ तना मोहात है। तो बहिनी, वो बरबराए गए, हाँ, हमें जौन करे के तो हम अपने हिसाब से करब, हाँ, नहीं तो। अरे बहिनी, कुल टहल बूत होई गए है, चली अब दुइ चार ठो रीलिया बनाए ले, सब प्यार का करबे। हमरा पापा जी के दुल्हा सरकारी चाही, हमरा पापा जी के दुल्हा सरकारी चाही, फिर तो 20 लाख रुपया एको गाड़ी चाही, फिर तो 20 लाख रुपया एको गाड़ी चाही। हाँ? अरे वाह मलकिन, आज तू बढ़िया काम किहिउ है, यह तो हम चाहित है। हम ई चाहित है कि तू ऐसा बढ़िया मेकअप सैकअप कई का टेंट पेंट होई के रील ऊल बनावा करो और नहीं तो बैठी रहा करो, लेकिन घर के एक टहल ना करा करो। अरे हे मलकिन, घिराऊ खिया भागवत बैठी रही, उन्हें प्रसाद पान है, कोठरिया में धय आयन है, तू खा लिहो और बेटउआ के दे दिहो, बाकी केहू के दिहो वह ना। अच्छा ठीक है, अब जब रीलिया बनाए होबे तब जाब खाए लिया अब। अच्छा ठीक है मलकिन, जाओ खाए लिहो, हम जाई थे खेते। अरे बहिनी, मालिक हमरे कोठरिया में प्रसाद धे आए हैं, चली सब लड़कन कहाँ दे दे। अरे हाँ बहिनी, प्रसाद हुआ, अकेला नाई खाए चाहिए, प्रसाद जितने बांटो उतने पुण्य मिलत है। पर अब हमरे बूढ़ा उढ़ा देखाए नहीं पड़ती ने, कहाँ गई सब जनी? लाओ देखी बहरवा तनिका पेड़वा छावा के जान बैठी हुए। देखो भैया, गर्मी बहुत हुअत है, तो कहूँ एहलंग वहलंग ना जावा किहो, यही अपने दुआरन मुहारे पहिया बैठो, ठीक है? हाँ, नहीं तो जानतो गर्मी महीना है, सांप गोंजर बहुत निखरत है, काट वाट ले। अरे ठीक बा आजी, अरे आजी, हम तो कहूँ घूमे ना जाइत है, हम तो यहीं हरदम बैठा रहित है पेड़े के छाही। अरे अम्मा, तू हियाँ बैठी हयू, हम तुहे कहाँ कहाँ नाई हेरेन। कहाँ हुआ बूढ़ा मोहाई गयू रहा। अरे लड्डू वड्डू तू तो लाए हयू। अरे अम्मा, तहार बड़का बेटउआ आवत रहा तो रहिया में प्रसाद बटत रहा, तो वहीं से ले आए हैं। चलियो अम्मा, सबका बांट दियो, अपनो खाई लियो। कहाँ गई छोटका अम्मा? और छोटका के बिटिया कहाँ गए? तनका उन्हों कहिया कुल का बलाए दे दियो। अरे दुलहिन, अपने भैया ताई धरे है कि नाई? कुल हमें सबका दिहा दियते है। कैसे लड्डुया बड़ा ढेर है। अरे अम्मा, वे तो वहीं से खाए का हुई है, हम तनका भर चीख ली है, प्रसाद तो हुए, बाकी गेदहरन कहिया दे दियो ढेर ढेर। अच्छा, ई बताओ, यह लड्डुया प्रसाद खवाए के राखे रहबो हमें सबका कि कुछ खानो पानी देबो? कैसे भाई, कोनो खोज खबर नाई है खाना पानी का है? हाँ, मिले कुछ कि नाई? मुतारा ना जाए कि ना जाए? अरे अम्मा, वो गए रहे भगवती मैया, तो वहीं से अपन खा पी के चला आए। और हम भेर हन चना, या कटोरी चना चबाए के बैठ गए हन। आ कहा थे कि चना ना भेर चबावा करो, नहीं तो तू ऐसा ही बहुत दुबरान जाती है, नीक नाई लगती हो। हाँ? अच्छा, अच्छा, एक कटोरिया चना भिए के तू मसक लियो, एक कटोरिया चना भिए के वह मसक लिए, और हम बूढ़ा बुढ़ऊ गेद गेदहरा सब उपास करी, हाँ, कंठी डोलाई। का करी अम्मा, तोहार बेटौनू तो हमें मिनहा किहा है कि खाना वाना ना बनाओ, घर का टहल एक्कौ ना किहो, नहीं तो तू दुबराए जाबो। हाँ? अच्छा, अच्छा, तो तू सब टहल बूत ना करबो, चाहे केहू खाए, चाहे मर जाए भूख खाए। अरे अम्मा, हम तो करे चाहित, जब वो हमें नहीं करे देते तो अब हम का करी? अच्छा, आवा दे आजू सुन्नी गाड़ू कहिया, तब उन्हें हम बताइत है, आए कि अपने मेहरी कहिया मिनहा करत है, टहल करत आई। ए, बताओ ले हाल, जब इनका सबका मेहरी टहल ना करिहैं, तो बुढ़ाई बेरी हम चलबे टहल करब। बिल्कुल नहीं जाने तम्मा, जाके अपने उन्हें बेटौनू से कहो और समझो। अम्मा जौन कहे खुआ तौन कहब हम बेटौनू से जब आई हैं। जाओ पहले खिचड़ी उचड़ी डाल दियो, हम खाई, हैं, यहाँ मारे भूख के हमार जीव निखरत है, हम बैठ के बेटौनू का गोरी। ठीक बा अम्मा, जब तू उतना कहत हो तो जाके बनाई दीत है, लेकिन तोहार बेटौनू है। अच्छा जाओ तू पहिले बनाओ, आ जाओ भगवती का लूटू तब हम उनका बताइत है। गजब दुर्दशा है बहिनी, टहल करो तो मर्द चिल्लाए, टहल ना करो तो बूढ़ा चिल्लाए। हाँ, नहीं तो। ये सब जनी यस अपने मन के होइ गए हैं कि काव कही, वो अपने मस्ती में मस्त हैं, ये अपने मस्ती में मस्त हैं, लेकिन हम दूसरे काव कही, जब भगवती का लूटे हमार लड़कवा यही मेर होइ गया है, तो दूसरे कवन दोष देई हम? उरा है सरऊ, जानत हुइहैं बड़के बप्पा कुछ लइके आए हैं। अरे कलुआ, ई का खात है रे? केला? तुहे के केलवा दिहिस रे कलुआ? जानत रहन कि मोटकी चाहे जतना मिनहा करो, लेकिन मान नाई सकत बाय। कहित ह वसे कि कौनो चीजिया लावा करी, तो चुप्पे में खाए लीन करा करो, केहू के दीन ना करो, लेकिन मान नाई सकत। जब तक सबका बाँट नाई दियत, तब तक ओकरे रहाइस नाई हुअत। लागत बाय कि कुछ ना कुछ दिमाग हमें लगौहिन का परे, हाँ, नाही तो। ए बहिनी, यही घरही मइहाँ बैठे बैठे हमार एकदम से जीव अत्ताई गवा रहा, हाँ? वही घरे में वो बैठा रहे, कहूँ डोली नाई सकत रहन, वो डोलते तब्बे तो कहूँ हम उठित हिलित। नहीं, तनिका भर बहिनी कहूँ डोले है, चली हाली हाल गोबर ओबर बहाई के और जल्दी से कोयर पानी कुल कई के फिट होइ जाई हम। हाँ बहिनी, अब फिर कहूँ से आइ जइहैं तो फिर मिनहा करिहैं कि टहल एक्कौ ना करौ। जीजी, अरे हे जीजी। का हो छोटका? हे बड़की जीजी, तनी हमका अपन वह सड़िया दइ देतिउ, जवन तोहार पियर पियर है। हमरे बहन के बिटिया के बियाह है, तो हल्दी का रसम हुआ, अब सब करे लायक है, वही पहिरबै पियर की सड़िया तोहार। अच्छा, अच्छा, अरे बहिनी, तोरे बहन के बिटिया के बियाह ठाना है? चलो, बहुत बढ़िया बहिनी। कहिया है तोरे बहन के बिटिया के बियाह हवा? बड़की जीजी, अब कहाँ कई रोज बचा? दुई रोज तो बचा है, तबे तो कही तो सड़िया अपन दइ दियो, बेगिया उगिया में धइ लेई। बहिनी, दिए तो हम दइ दे, लेकिन कहूँ हमार मालिक बिगड़े ना लागे, रिसिया जाए हमरे ऊपर। कहाँ है ये है? हाँ, जब तक ना आए, तब तक लाओ निखार के दे दे, वो धइ लिए। हाँ, जब जानते हैं, तब तो बिगड़ी है। अरे छोटका है, चलो तुहे सड़िया निखार के हम दे दे, तो ओकरे बाद में गोबर ओबर फिर बहाइब। बड़की जीजी दे दियो। और प्यारे दर्शक भैया बहनी लोग, ई वीडियो है समाप्त होत है। आगे वीडियो में का हुए, एका जाने के लिए एका अगला पार्ट जरूर देखो, कैसे ई भाग एक हुए, ई अधूरा वीडियो है। तो हमरे वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद। भूषण भैया कमेंट करते, "वेरी नाइस वीडियो।" तो ब्रजभूषण भैया, आपका बहुत बहुत धन्यवाद हमरे वीडियो देखे के लिए और हमरे वीडियो पर यहाँ कमेंट करे के लिए। और ब्रजभूषण भैया, हिटलर सास के भाग 3 जरूर बनाइब, आपका जल्द से जल्द देखे के मिले। बालकृष्ण मिश्रा भैया हार्ट वाला इमोजी भेजे हैं, तो बालकृष्ण भैया, आपका बहुत बहुत धन्यवाद हमरे वीडियो देखे के लिए और हमरे वीडियो कमेंट करे के लिए। प्रियंका देवी बहनी मस्त वाला इमोजी भेजे हैं, तो प्रियंका देवी बहनी, आपका बहुत बहुत धन्यवाद हमरे वीडियो देखे के लिए और हमरे वीडियो पर कमेंट करे के लिए।